ए दीदी हो, अम्मा जात रहिन लड़किया देखइ। हाँ, लड़किया देख ओख ले हैं चोरी से। आज जमैया रहन मंदिरे में शादी फिक्स कराई। अरे तैयार तो होत हइन माई बिटिया। हाँ। तो और का? तो तैयार होत हइन तो होई दे ना। हमें तोहे वहाँ कह देब लियाए चला ना, कहीं नाही जिन चला। हाँ। अरे हमसे चलब तो उनका करतूतवा ना सामने आइ जाए। अब हमसे चलब ना, कहीं तुसे जिन जा, तुसे घरे काम कर, हम जाई। हाँ तब, अरे हम सब खोद देबै ने, बताए देबै कि इनकर बिटिया कैसे रही, कई जने के संगे उड़त रही। जाए देबू कि इनकर बिटिया छछुन्नर है। छछुन्नर का? सचिन से पटीन, केसी नाई पटीन। 17 जने से पटी हैं। अब हाँ, ये हम सबे चलबे, बताई देब मंदिरिया में ना, तब जाए के उनकर पोए पोए होइ जाए। हाँ, त सदिया सेट ना होई। अच्छा, तोहन बतावा, एक्कौ जई जने ये घरे देखा यान बियाह सेट भा? नाही, सब देख देख लौट गए। तब जाए देना जाता है। एक बात हमेशा ध्यान रखू, अगर ननद के बियाह सेट होइ गया, त हमें तोहे खोद के बिगड़ावे के बा। हाँ दीदी, है ना? कहाँ करिही? अब जाता ही बिरादर में करिही, जहाँ करिही, हम तू खोद दे, बताए दे, बियाह ही न होए। हाँ, बियाह ही न होए। और अगर गलती सेटे होइ गया, हम तू अलगाई जा। तो और का नाम से अलगाई जा। अरे अलगाबू न छोटका, लोटा बर्तन कुल हमार सब, एक तकिया कथरी हमार से एक परी, बरामदा कुल हमार भतार बनवाए बा। कहाँ करही बियाहवा? अलगाई जाब त अपने में थोड़ा हिले देबै। बहुत कहत है दीदी, अलगियाई जाबै। हाँ, और का? एक्कौ बोरा चाउर, गेहूं, कुछ आलू फालू बियाह में धरई न देब। इनकर नात रिश्तेदार यहीं जाए, वहीं मड़हा छाए हैं, वहीं मड़हा में रहई। वही मड़हा में ले जाई बैठई। नहीं तो वहीं मंदिरे संदिरे में खेदई, का करिही? तो और का? ध्यान रखू अलगाऊ, और आपन जितना बर्तन सर्तन पाए हऊ ना नैहरे से, कुल बटोर के धइ लेहू। और का ना, बूढ़ा का में रचके ना रहबै, अलगियाई जाबै। हाँ। अलगियाइन जाऊ, हमरे कम जिन रहू, नहीं त कहीं दोनों मिली मिठा नहीं। तू आपन अलगे बनाऊ, हम आपन अलगे बनाऊ। आ दुई कवर सब्जी उब्जी कबहु चटकार बनाऊ, हमरे ओरी कटोरी में दे दू, हम बनाऊ तोहई दे देब। ठीक बा दीदी। हाँ, जाए दे, जा देखत रहा, देखत रहा, गहना गुरिया इतना ले जात ही, ठीक बा। अउ आपन देखे रहू। ठीक बा दीदी। हाँ, पता लग गहना गुरिया कुल खोल the my, उठा के ले जाए, दे दे। निशानी, तई त बकचोद हबई के है नटुल्ली, बुद्धि त बा नाई तोरे। इतना एका सिखाइत है कि सहूर होइ जाए, सहूर होइ जाए, तब वो बैल बुद्धि के सहूर नाई होता। आ, बर्तन सर्तन कुल निकाल देहे हईन। ले बह पर, अपन धरे रही हो तू, बिहान कल गा तू, तोहरे बुरे दिन में काम अउतई ना, लेकिन नाही, जा मामी, जब अलगाबू ना, हमहू दुई लात मारब, हम अपने ओरी तोहे न लेब, और न एक्कौ बर्तन टाठी देब। कुल निकाल निकाल हुली लवावत हऊ, तब आपन देखू। हम त आपन दाब दाब धरे हई, भले हमार मुरचा लागत, मार देब छूट जाए। जात हईन लड़किया देखै, जाए देखै। अरे केतना लड़किया देखी, हमरे जहाँ 76 लड़किया देखिन। भला उनकर कतौ सेट होइ जात। मोह न थूथुन, भतार चाहे मिथुन। मिथुने से बियाह करिन, अपने बेटिया करतब ना देखतिन। इनाय कहिन हम माई आए रहिन, धोवाई ले जेठनिया माजता। दीदी, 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 दीदी। ओकरे बाद चली गइन। माई नहीं ते। छोट बड़ा हमरे हिये, जब हमार बड़की माई, हमार सास सब वैसे ही रहिन, इहे यौ सीखे तही नटुल्लौ, तौने पल गई ही, कन्नी कौने करतबे। हमहू न ए सलगाऊ बन है बिहान के त झंकी ही ए। नूनौ मरचा हम आपन नोच नाच के लई लेबई। अधवा में पूरा डरवार डालब। नेनुआ के पेड़ उनकरे ओरी, कोहड़ा के पेड़ हमरे ओरी। नेनुआ त हेतना चिरही तबो हेतनी होइ जाए। हम कोहड़ा आपन खाब नगदावा नाई नाई। चिन्हारी की हो जरियो अब। चल रे बेटी, हले त झोलवा ले लेते त चलते। भौजी बताए रहो? नाही। कहाँ जात हऊ अम्मा, मऊ चली? टोक दू तब से। चौके जात हऊ का? हाँ, चौके समझ ले। कतौ भी जाए लागत, सबे टपक परत हिन। कहाँ जात हऊ? एनहु चली के रउआ के दे। नाही त लियाई न चलब न, हमइन दुइ जनी जाबे, वहाँ जाबू खोदई। तोहे कल बताए ना रहे, समझाए दे रहे, घरे रहत जाऊ कायदे से। अपने जात हऊ, हमेशा घरे छोड़ के जात हऊ। हाँ, तो का करी, तोहे सबके लियाए चली वहीं, खोद निपोर करे बिना। तीन दाईं दुआरे आन देखुआर तो खोद देत गाऊ जेठान देवरान मिलके। पिज्जा खाए तोरे चलते। बिटिया के होबे न करे, कहूँ कैसे ना होए? जा पता लागे। हम सब जात है मंदले पे, वहीं बहरे के बहरे देखाए के वहीं पसंद आए तो कह देबे। चल रे बेटी। जा पता। देखत है माई कैसे बोलत है ने। बोले दे। हे दीदी हो बताई ना, हम कहे बूढ़ा कहाँ जात हो? कहते चौके जात हो, चलबू का? कहाँ गइन, निकर गइन का? खवाए पड़िन। तू ऐसे कुकुर ये हऊ। एक होत है ना कुकुर केतना दूर दौड़ावा गाड़ी के पीछे पीछे लुक लुकान रहत हन, वैसे तू हऊ। जब उन्हन दौड़ दौड़ावत रहत हिन त का चली गयू तब से पूछे? कहे होइहीं टोक दिहू। हाँ, कहतन टोक देता हूँ। जात रही चौके बैठे का आओ सभी। अब हाँ उनकरे बिटिया के सेनुरदान होइ जाए। 70 जने से पटी हैं, होए दे बियाहवा, उ त देखुअरिये होए दे पता चले, ओकरे बाद घंटा बियाह होए, तोहे लागत बियाह सेट होए। वही हम कह दे जा, लड़के वाले पसंद ही न करी ही। हाँ, वैसे तू रहू लुक लुका चली गयो भाई, तू बर्तन माजत रहत का कह रहे? का जरूरी लाग बा उनकर सबे का? वो सब दौड़ दौड़इहीं, तू घेरे रहबू, घेरे रहबू। अब उनकर से कामो जिन करा, करा ना। कहतन जा तू से घर लखा, हमसे जात है। का धरे हईन घर लखी हम सबे? कहतन ताला मार दू घरे में। एक ठे देखत हऊ गटई में बनवाऊ त नाई दिन मंगलसूत्र बियाह भरा हत। वही बिटिया दुने है ना। हाँ, ओकरी के दांत इतनी बाढ़ बा कि अकेला ही लाई लाई उड़त ही, देखत नाई हऊ। अरे जौने लड़कवा के देखे हैं न बिटिया बिना, उहू सब हाँ चोरी चोरी मिलत हिन, राशन भरवावत हिन, पैसा लूटत हिन, रिचार्ज करावत हिन माई बिटिया। बियाह नाई भवा भाई से, कहा नाई गाँड़ हइये नाई ठुमकई गौने जाए बिदा। दीदी हो, जौन तू बतिये कहत रहू ना, वह जा तो उटुक देहे। अच्छा, उटुक देहे? सही करे तई उटुक देहे। और जात रही त रस्तवा काटे रहे कि नाई? और का ना काट दे। बढ़िया करे। और तोर जीभ जवन बनगनी की नैया, जवन चीज बोल भर दे, अगर तई टोके है ना, ते हे लियाओ लिख दे कि उनका रिश्ता ना होए त ना होए। काहे कि हम नैहरे जात रहे, तई टोक दे, देखे नाई हमार माई मर गई तुरंतई। जवन चीज तई कही भर दे अपने जुबानी, काली जुबान कहे, जीभी में तोरे तिल बा। चिंता जिन करो, नहु सबे जात हिन ना, पता लागे एक्सीडेंट दुल्हवा के होई के मरी गे, जो तई ऐस कर। सही कहे दीदी हो। सही करे, टोक टाक देहे। बूढ़ा कहथन कि हम कहे मऊ चलबे, कहथन कि जा तू अपन। देख तोर भतरा परदेस जाए लागत जिन टोक देहे, डगरई में नहीं तू जरकी पहिन बैठबे। दीदी तहूँ ऐसे बोलत अरे तो सही बोलत है, अच्छा गलत बोलत ही, समझावत ही, जोश जोश में टोक दे, कहाँ चला हो, कहाँ चला, तो पता लग कुल धोवे के पड़ गया, उजरकी पहिन बैठे, गंगा की नहीं है, जा अपन काम करा। और जब उन्हन धोवत रहत हिन, तो का जरूरत तोहे घेरे के? गई हैं रिश्ता पक्का करे दमादे से, बियाह भा नाई दमाद होइ गए, कहीं हमार दमाद। गई हैं इनका एक बोरा राशन पानी लेके अइहीं, का करिहीं, जैसे अपना से सिखावत हइन। बियाह भवा नाई, तब से ओकर खर्चा बर्चा करावे लागिन। बिहान के जौने उहो उटकाई ओन्हई माई के। देखा होत ह कि नाई। चला जल्दी जल्दी, एकदम दिमाग खराब होइ गया बा एक तो घामे में। हम का कहत हई, घरे बताए जिन, चर्चा जिन किहे कि नाई पसंद बाटी, ऐसे वैसे कुछ बताए जिन। उनका सबे कहबे न कि पसंद होइ गई बा, हाँ, पर गई बा बियाह। और तब देखा उनकर रंग का रहत ह, हाँ, कुल तैयारी तो कइ लेबै, कतौ भी लहत कइ देबै। हाँ? हाँ, घरे ही कुल बतावे के नाई बा कि नाई पसंद भई बा। अब खूब खुशी मने रहू, ये से चेहरा जिन लटकाए रहू, नाई तो उन्हन समझ जइहीं। जानत हू ना कितनी पढ़ी लिखी बा मोटकी, उ दिमाग ओकरे बहुत बा। उ समझ जाए ना तो जान ले मुँह लटका के चलबू, तो हंसत के चलू घरे खुशी होई के। तब हाँ, जौने चीज ना पावे के नहीं आए देहन उन्हन। चला। हे छोटकी, हाँ दीदी। अम्मा आवे वाली होइहीं और जब अइहीं ना, टोण मारे भी न पूछे। हाँ। हम तो जानत हई तोर काली जुबान जब कह देब त पक्का बियाह ना फिक्स होए, लेकिन तब जब बोलबे बोली लागे ना तब मजा आए। हाँ दीदी, हाँ। पूछे। अरे आवत तो जात हईन। आवाज दे तू ना। हाँ, मजा आए, पूछे ना। बैठे बिटिया, थक गए। अम्मा, बियाहवा सेट भवा? अरे काहे के न सेट होए? तोहर सबके का इरादा रहा, न सेट होए क्या? होए न काहे के? हमरे बिटिया में कौनो खराबी का ना पसंद आए। जा, जा पानी उनी लियावा। कैसन उदास बा इतना? हाँ। कहाँ उदास बा? बियाहे के तनी खुशी। हमरी जान जात के अरी मुरी रनिया, अरी मुरी भौजी न करिही। अरे, बाय बाय कहि चली जइही ना। टाटा टाटा कहि चली। आए, गाड़ी में उन्हें बैठावे के थोड़ो पड़े, अपना बैठ के तोहे बहरे ढकेल देही की। ई ना, गेटा खुला रहे, हम कूद जाई की। इनकर सबे कथा चालू होइ गए। अरे बाप रे, बाप रे। चला तब बियाह जब कई तारीख के सेट भा अम्मा? अगले महीने में 25 तारीख के। हाँ, दीपावली के पहिलवा? हाँ। चला बढ़िया ही बा। तब जब बियाह परिन गवा बा, तब चला काम वाम कराए जाए, सिखाए जाए, भौजाई है। हाँ, नहीं दीदी। कहीं इन्हन काव सिखाइन। कहो अम्मा, जब बियाह इनकर परिन गे ननद रानी के, तब चलाई कुल काम अब अकेलइये करई। बर्तन माजे, जैसे अब बिहान के ही होए कि अरे इनकर भौजाइये दूठ रहिन का सिखाइन। हाँ तो सिखउतू काहे न, काहे ना हमार बिटिया काम करे? कि नाहीं हो? हाँ तो काम ना बुखार करबू? धरे से इनका। चुप। घरे कुल काम हम अकेले करब? अकेले काहे करबू? ये दू जनी का करिहीं? अम्मा जा अकेले ना, दोनों जनी ये सबे करिहीं। हमहू सब हाथ बटाऊ। हाँ। चला तोहे पहिले, हाँ, जवन मठवा मारत रही अम्मा, डेगचिए जर गई बा, सो लग गई बा। चला पहिले ऊ मजवाई। हाँ। हम ना माज पाइब ओका। तोतली होइ गइन का उतई मान? और हे अम्मा, ऊ बोरिये काट देत ही, दई दई बेना बीनई। हाँ, दू चार ठे बेना बीन सिखाई दिउ। तब का? दू चार ठे बीन ले। अरे, ऊन लियावा खरीद के, संझा खे करे तोड़ा ना आवत है, ऊ सिखाई दे। कब लेके जाबू ना बीनबू, तब सहूर सीखे। तब जाई गाँव भर हल्ला कई दे। मशीन में सी लेब, मशीन में सी लेब हम बेना। अरे हल्ला का करे करबू? हल्ला करे के ना। बेना नाई नगद होता है। हाथे हाथे सीऊ। हाथे से ऐसे सीबू, डिजाइन निकले तो जनाए गुण सहू। नहीं, हम मशीन से बना लेबे बढ़िया बढ़िया बेना। हे, तब चारों गाँव जो हल्ला कइयो बिया हमरे ननद परि गे। आखिर खुशी की बात बा ना, अगले महीना 25 के। सुनबो, हल्ला करे का जरूरत बा? जब बियाहवा पर जौन दिन होए त का सब न जाने का? नहीं अम्मा। अब हाँ से हल्ला कइ देबू, केहू खोद खाद दे त बियाहवा न होए। के खोद दे जना, चिरई खोथा हवाई खोद दे। खोद दे, आई, आई, आई। जानत हू आजकल रान पड़ोसी केहू को होत हन का, बिगाड़ देइहीं, तू सबे वही लखे हऊ का? दीदी हो, जब सेट हो गया, मीठा खियाई दे सबके। हाँ, मिठवा तो धरे है घर में, लेके आई है। बियाहवा हो जाए तो तब। अरे, हो जाए तब तो मनई खाबे करे, उसर भर है, पाहुर साहुर मार। अबई चला, अपने नैहरवा बताई दे फोन कइके। हाँ दीदी, सही। बियाह पर कि नाई अम्मा? बताई दे तू, नैहरवा बता, चाहे ससुरवा, कौनो चोरी बा का? कि नाई? हाँ, चल तब, तैयारी चला तब काम धाम करा। अरे काम धाम सिखाऊ आराम से का, अब जुगई से शुरू बा का? अरे अगले महीना में जब बियाह है, इतने जल्दी कुल सीख लेही। अरे हमार बेटी के जहाँ जाए कइ ले, जना मशीन आई, जल्दी जल्दी सीख लेही। कइ लेबै हम। हाँ, कइ लेबै। हम सिखाई देब अपने बेटी के, तू से चिंता मत करा। दीदी हो लागत जांगर चोट्टी नहीं। ऐसे सोचत है चली ओसे कुल खटाई। अलगाई बिना जौन कहे रहे। करे के ना पड़े। हे अम्मा हो। जा, जा, अपन अपन काम करन, या फुसर फसर जिन करत जा। कजनी का फुसफुस। चल, चल। दिमाग खराब बा हमार वैसे ही पहले ही से। बियाह सेट भवे नाई के झूठो ही कहत हस। हाँ, तो का करी, उन्हन के सामने कह दे, ताना मेहना मारा भी ने का, तो हूँ गजब हूँ। मुँह लटका के बैठ गया उन्हन के सामने। इतना रास्ते में समझाया रहे, तबो थुथु ने से मुँह निकार लूँ। ए, तो झूठो ही बोलबू, ओने जाके चार गो हल्ला के चली आई। तो करे दे तुन हल्ला। घरे में तारीख आज कहीं का हो तोरे बिटिया के बियाह बा। अरे तब तक हम दूसरे तरह सेट कर लेबे, उतना हमारे दिमाग बा, समझो? धोखा लागत हो जाए। और का होई न जाए, सेट कर लें। हल्ला करे दे तू, कौनो चोरी बा का? मुँह लटकाए के बैठी रहबू तो उन्हन और ताना मारी ही। आए तो चलबू, डेकचिए निकारे है जराल की। चल दीदी आवा। अरे तो भियान से माजे ना। अरे नाही, हमार से जिम्मेदारी है। चला दीदी। बहुत जरा बाटे। आओ। जा माज दे, जा जवन छूटे माज दे, हो सीखबू धीरे धीरे। आदत तो एकरे, बड़ी बादाम। हाँ, थोड़ा थोड़ा मजवाऊ, एकरे बाद धीरे धीरे आदत पड़ जाए ओकर। एक जाए कि थोड़ा इतना आटा सान के धई देबू, तू अकेले बनाए। आई हूँ सिखवइ पढ़वइ। का बताई, हमहीं न अपने बिटिया के कपारे पर लाद देहे झुन्नी भर के काम। चला हो ननद रानी, जब बियाह सेटई होइ गया बा तहार, त कुल माज नावा जितना बर्तन धरा बा। इतना बर्तन? और का? जहाँ जाबू वहीं और इतना बर्तन रहे। तू तो कहत रहो एक बा। एक बा? अच्छा, एक इतनी सोलगी बा, माजे माजे संझा होइ जाए, ओसे बढ़िया छुट्टा छुट्टी कुल माज नावा, और बल्टियो माज नाऊ। एकरे बाद अब बोरा चलते ही काटई, बीनई बा। देख गई ऑर्डर, एक तो छिनारी के हमार बियाह सेट नाहीं होत बाटे। माई एक झूठ बोले बाटे, ओकरे चक्कर में तो इतना इतना बर्तन माजी हम। जिंदगी हमार एकदम झंड होइ गई बा, मारा नरक कई डाले बा हमार माई। उ कुल छोड़ा यार, जहाँ जाई त जहाँ जहाँ हमार बियाह तय होत बाटे, केहू पायल देता, केहू काने में एक देता, केहू काव देत बाटे। ए बूढ़ा नाय देत रहन, का करन के बलिए झटक ले हम। आवेंगे, केहू ना देत जाई, का करबई हम? जल्दी जल्दी दी माज लेई। छी छी, कुल का का लगा बा, ऐसे हमें घिसऊ के पड़े। ई बुढ़िया की वजह से हमें बर्तन माजे के पड़ जाता। अबे बोरिया काटे, ओकर बेना बनावे के पड़े। ना बनाए, मऊ कह दे मशीनी में बनाए देबे बस। हटा, हम माजब ओजब ना, जाए के अपन माजई। हम कुछ ना करब, जाते मऊ ओलरई। चली काटी दे, तब न बेना बिनही। ए बहिनी, यही चंपा का घर हउवे? अरे अम्मा बैठे। बैठे थे बहिनी। के हऊ? हाँ, इहे चंपा हमार सास हईं। अरे बहिनी, गई रही दुइ जनी देखइ बदे अपन बिटिया लइके। अच्छा। हाँ। तोहरा ही संगे, मतलब तोहरा ही बेटउआ के संगे सेट भवा ननदिया के बियाहवा हमरे। हमरे बेटउआ रहा बहिनी। त बियाहवा कहिया पारा? 25 के न, अगले महीनवा में। चुप रह तू। थुथुन से उनकर मुँह बाटइ, करिया के लुआठे से बाटिन, अउ हम बियाहवा कइले बेटवा के साथ। ए बहिनी, उ त जवन बा तवन बा। मजाक ना, सही सही बतावा, बियाहवा सेट बा, तू गलतफहमी में हऊ। अरे कैसे हमारे नात बेटवा अउ हमारा उ होइ जाबइ? अउ मतलब बियाहवा नाई सेट बा? नाही। हमें त आई कहिन कि बियाहवा सेट बा। के कहत रहा? अरे हमार अम्मा। अम्मा कहत रही। ए छोटकी। हाँ। आई यहाँ, यहाँ। छोटकी। मस्त तड़का मिला बा। आई हे देख, हे आई नहीं अम्मा हईन जेकरे हियाँ गई रहीन। हमारे हियाँ गई कहत हईन बियाहवा ही नाई सेट बा। नाही, बियाहवा ना सेट बा, हम खूब कहत रही। हाँ। मतलब ना, मुँह चोर भा रहा उनकर, हमरे सबका आगे सामने अरे बहिनी, हमार झलिया चोराई के लइके चली आई हैं। हाँ, आई देवाई दे तू मांग के। अब ताना बोलाई मारे ले। मजा आए। झाली देहे देखइ बदे लइके आई रहे। हाँ। वो अपन पाछे बैठी रही। जो अम्मा के भेज दे। हाँ, अपन उठाए ले गइन बलिया हमार। अच्छा, अम्मा झाली झटकिन है। झाली। ननदिया हमार बड़ी चोट्टिन बा। हाँ। अबे ससुइया आवत नाहीं तोहे बताई ना, 10 लवंडा पटाए बा। हाँ, बतावा। अरे शुभम, सूरज, अंकित, सचिन, मोनू, नाम न लई पउबई हम। भले हम नहीं काट दी। अरे कई जने से नाई पटी बा, कइयो जगह पकड़ी गई बा, का कही अम्मा तोहई। अरे हम त कहे लियाई चला, कहतइन खोद देबू। हाँ। आवत है। ए बहिनी, ये चंपा के घर है। दुल्हनिया, ये कहाँ आई हैं? का भा सरका ओहर? सरका बोहर। का भा? झलिया दा, झलिया बिटिया तोहर चोराई के लेके चली बा, आई बा। कैसन झाली? हाँ, कैसन झाली? देखइ बदे लेके आई रहे, पीछे बैठी रहीन, अउ खोसे रहे हम, पन्नी में कई के अपन छोड़ लिहिन दन्न से। तोहर बिटियवा जवन गई रहे, थुथुना है, या लिया के गई रहू। का अम्मा? कुछ ज्यादा नहीं बोलत हूँ। ज्यादा नहीं बोलत है। हमरे बिटिया के चोरी लगाई देता हूँ। चोरी लगाई देत है। रुका, रुका, हम लियाई के आवत हई। अपन बिटियवा। हमार बिटिया ऐसा नाहीं बाटे, देखे रहो। हाँ, देखे रहे। देखे रहो तो छोड़ ले हो। का भा हमार झाली? अब हम का जानी का हम वहीं लेके बैठी रहे, खाली वो रहीन, तू रहू, और से केहू रहा नाहीं, तो हमार झलिया का भा? अखिए से देखे रहो, देखे रहो तो छोड़ ले तू। छोड़ ले। आऊ हो घरे पहुँच नाहीं, हमार झाली देवाई दिहू, वह लिया बे तोहार बिटिया। कैसे पूछत पूछत पहुँच गए घरे तक? अरे हम तोहार घर जानी थी नाहीं। आई है, हमें पूछत पूछत आई है। बोला, ए, आवता। आवत है नी। कहो, अम्मा, तू तो कहू हमरे बेटी के बियाह फिक्स होइ गवा बा। फिक्स ना, कुल होइ गवा। ए, यही है न, यही है न। हे या देखा। का बा मोबाइल है कैसन? मोबाइल इन झलिया हमार जवन चोराई के लेके आई है। कहो। कैसन झूठो इल्जाम लगावत हो? इल्जाम लगावत है? इल्जाम लगावत है, हमार झाली लिया के दे दिहू, एके जान लिहू। जा, गजब। जात गई रहीन झलिया ही झटक दिहिन, मारे। अरे बिटिया लियाई रहे देवई बदी। चला अच्छा, अब तोहे पहिले करतबवा पता चली गया। तब का? हम जानत रहे, इनकर अखिया ही मुँहा देखात रहा। देखत हौ, ज्यादा बोलबो, अब ऐसे होठवे कतर देबई। ऐसे ही एकर कचटिनिया गिरिए कतर दे तू ने। उ चोराए बाटे लिया रहे, घर देखे रहू। अबे जवन झोलवा लेके गए रहे, वो लेके आई है, जा तू ने देख ले। सबके देखाई ही। हाँ, देखाई ही। महतारी बिटिया देखउबू सबके। हे देखा अम्मा, अब हम कैसे जानी? ऐसे भी अउते मान कहत हईन, बियाह सेट होई, अगले महीना में परा बा। अरे चुप तब हम का मानी? हम सही सही बताऊ है, ये घरे पतोहू है त। घर के पतोहू ए नाई बताइन, चला बूढ़ बुढ़ापा हईन, हमार सास हईन, होत नोक झोंक। ए माई नाई बताइन ना भौजाई के, आपन समझे होतीन। का करबू, झाली चोराई के लेके चली और जब केहू से बतिया के रही, हम इस मोबाइल मांग मांग सबसे बतियात रही, भौजी मोबाइल दे, बॉयफ्रेंड से बतिया। त देहे कनकटहवन से बतियानीन। पहिले कुल कुकुर एस रहन, देखे ताके लाए नाई रहन, आज रचिक देखे ताके लाए भन, तेनही छोड़ देहे। सुना, इहे बात नाई बे, एक दाई हमरे बेटउआ से बतलात रहिन। हाँ। बेटउआ से बतलात रहन, त बेटउआ से पूछत है, "केकर फोन हो भैया, केकर फोन हो?" अरे माई चुप रहते, दूसरे के फोन ले हउवे। तब हम जान गए कि बस करे ना कहू। मतलब बियाह से पहिले से पहिले से। ले। देखे नाहीं रहेन, दहिजरू के नाती देखे होते, थूक खेखार के थूक कइ बोलत हिन, बोलत हिन। हाँ। तोहार बेटौनइ फोन कइ के कहे रहा, जा हमरे माई से बात करत, तबे त गई रहे। गई रहे। इन्हन पसंद करत रहन, तो नहीं आई दो। सही माई, ऐसे नहीं ऊपर से चोरी लगाई दिहिन। हाँ, चोरी सही माई, ऐसे नहीं बने, ऐसे सास मिल जाते, हमें मार नहीं आवत। चुप रह तू। अबई बोलत हू है। और का, सही त कहत। इनका कहे पढ़े लिखे में ध्यान दा, आगे बढ़े। जे जेने छोड़े हन खुदे पछताइहीं। ना तोहे डीएम करेन कि ऐसी हो तो बताना। लेकिन नहीं। तो झाली नानी। अरे अम्मा, तोहे का बताई? कहत है ओसी न बियाह होए त मरि जाब, जीव दइ देब। अच्छा, हमरे बेटउवा से। हाँ? अरे हम करहे न देब, दहिजरू के नाती कइ दे बियाह त हम देखी उनकर। दुनो जनी माई बिटिया अकेल गइन, अकेल आइन, लुआर चाट चाट, झलिए दे तू का है ना? झलिए ना, उन्हें चार चूल्ही का आग दे देबई। झलिए हमार बिटिया लियाइन न त देब कहाँ से? और देख लू इनके बेटवा से ना हम कोर्ट मैरिज कराए के देखाई देबे। अरे जा तू कोर्ट मैरिज करवाई। घरे। जाब घरे। वो तो तोहार बेटा हमार बेटवा अगर शादी कइ ले इनके साथे, त हम वही दिना गदोरी में हमरे बार जमाई। चला देखाई देबे। हम मुँह न देखाई तोहरे सामने। चला। चला ठीक बा, फिर यही बनवाए के रखे रहू। हाँ। हाँ। तोहरे बेटवा से। हमरे? देखू? हमरे बेटवा ले जा तू, पछता तू। चला अच्छा बा, पहिले खुल गे भेद। खुल गे भेद। जब जाए ना तब चार चूल्हे का आग दे तो है। कह दे बेटवा उ चोट्टी नहीं है हुआ है, अगर शादी करबे। का चुरा ले है? झाली। का चुराए है? हाँ, चुराए है। देखावा। चुराए है। सीसीटीवी कैमरा लगाए रहू, हमें देखत रहू। हाँ। दा तब निकाला, कहाँ देखावा? हमें तो प्रूफ दा। अरे हे अम्मा, इनकर से का करतूत बा जानू? जई जगह से देखा यही, पायल केहू दे के जाए, पसंद कइ के जाए, दसन जगह से कहियो आठ नौ थान पायल, फोफी, नथुनी, लई लई कुल धइल ही नहीं आए दे। सुना, अब झंखत है। सब देत रहन, हम सब मांगे ना आ जात रहन, तो केहू के लौटाऊ? हमार पतोह है कौन कर? हे माई, बहुत बोलत हन, मन कर नटई रे दाब दे इनकर। हाँ, नटई चाप दे, मर जाबो। अच्छा सुना पहिले, वही पहुँची रहे। अब ये माजत रहिन बर्तन, त कहत हइन, "चला सदिया ना होए त का, बाला मिलता, झाली मिलता, से ओथा मिलता, कुल मिलत बा," उ कहत बा, "भले सदिया न होई।" जानू, त वही पहुँची रहे बिटिया, और बाल्टी फेंक के भागिन, हम खूब देखा है। जानू, पूछा अपने बिटिया से। नाहीं रे माई, झूठ बोलत है बुढ़िया। झूठ बोली थे। बुढ़िया झूठ बोला था। तो उ तो कहत रही, जवन देखुआरी आवत हन, उनकर बात कहत रही। उनकर बात भले नाहीं पसंद करतन, अच्छा, बहु बात हमें नाहीं अच्छा लागत, हमार झाली देवा, हम अपने घरे जाए। अरे अम्मा, चोराए हुआ दई ना, बेइज्जती होए। आ चोराउब का इनकर रे? हमार झाली लिया के दे। ना ले मम्मी, जबरदस्ती बोलत है जब मंदिर के लगे जैसे खड़ा भन, वैसे बातचीत भवा, नाहीं पसंद आए, लड़किया कहत हम करब, सास कहत खा अपने कुल मलवन के कसम, बॉयफ्रेंड के कसम खा, नाहीं झटकू झाली। जब तो अपने घर में रे उठ। नाहीं, काहे भगावत हऊ? देखू अम्मा, देखू। पूछे पछोरे दे। मतलब हमारे बेटिया से कचर कचर करे। कचर। खा अपने माई कसम, झाली नाहीं झटके हऊ। ले ना बेत कहे के खाए ना। खाए ले। ना ले, माई कसम काहे खाई? नाहीं ले हऊ तू। तोहे तोहरे कुल बॉयफ्रेंडन कसम बा, तू बतावा। ले झाली, का करबू? ले, सुन ले, मुँहे करिखा लगाई ले। बिटिया लेके गई रहिन, बिटिया पाले हैं। मुँहे करिखा लगाई ले। मोरे माई, छोटकी। चटकी भई हैं, वो था। का रे? का भा दीदी? गाँव भर जर ये तई कहत है, लत्ता गन्हाता। कहाँ नाना धैनी? झाली झटके हैं। भौजी है, देख ले। भौजी। अरे, इन्हन एहर आउ छोटकी, एहर आउ। इन्हन के मजा आई गे बा। मजा आए ना। अरे, गई रहीन ना, झाली झटक के आई हईन। झाली झटके हैं। और का? इनकरे बेटवा से मांगे रहे, ना देस, इन्हीं झटक ले। अच्छा, हमरे बेटवा से गई रहीन मांगे बदे, न बियाह भे, वो हमसे कहे रहा, कहे रहा तोका देब। न बियाह भे, न शादी भे, न कुछ भे, और तोहे बेटवा से हमरे कहाँ धरे हो उनकर झाली लिया के दे तू, बाहर रान परोसी। कहे के दे, इतना दिन घुमावत रहन फोकटै क्या? न दे हमार बिटिया, जा जवन कोर्ट कचहरी करे को कैलू हम देख लेबे। अरे बाप रे बाप। चुप रहा। अब हम काली माई के लगे जाब और भूत करवाई के तब छोड़ब। काली माई के भूत करवाई, खून है गए। बहुत बहुत करे ओरी से। और नहीं तो हमार झाली दे दी। निपटित ना। चल भाग, चल रे। चला, भाग। नहीं, हमार झाली दे दी। भाग चल। झाली लियाई हो तो हमार दे दे। चल नहीं रे, भाग चल। नहीं जाए ले ना बजबू। अरे तो हम बाहर जनतू नहीं। महतारी बिटिया के दुनो जनी के तोड़ के गिराई दे। तो हमरे दुआरे आई है, ऊपर चढ़ बैठत है। दुआरे आई है। दुआरे का आई है? दुआरे आई। ये बतिये तू हमसे सबे से कहे होतू ना, तो हम सबे दे दे। भौजी जाई बोलू। अब का करे, पतोहियन के सामने कहू, ताना मरवावे ना, अब जिंदगी भरे भी ना। सुना पहिले। हाँ। पतोहिया तोहर बैठी रहिन, बोरा काटत रहिन। तो पूछत है, "इहे चंपा का घर हौ बहिनी, चमेली का घर हौ बहिनी?" तो बैठी रहिन, कह दीन, "हाँ बहिनी, यही हौ।" अच्छा बाबा, शादी बिगड़ गई, इतनी छछमाछर सास रही, हमरे बिटिया के एको महीना ठिकाना ना। चले। नौती ने तो। हाँ, मारी भला भगवान करन कहाँ रहन सूर्यनारायण बाबा, पहिले ही बिगड़ गई। हाँ, जा, 17 दरे देख। अरे जा तू, हाँ, घूमा। 17 दरे। घूमा, नून ले ले, सतुआ ले ले, हेरा इनकर बियाह सेट न होए, जा। हम राखे रहबे। हाँ, राखे रहबे। हमरे इतना पौरुख बा, हम जिंदगी भर बैठा के खियाई सकित है, समझे? नेवासा दे दी, हाँ, नेवासा देबै के रहब। नेवासा दे दी। 10 घर के थबी न बनवाए हैं। अरे राम। एक घर दे देबै। 10 घर बनवाए हैं। जा तक नहीं। जाई काहे के? हमार झलिया तो जाई। जिन बोल। अरे अब ना देबै, अब तो ना देब। अब ना देबू? घरे आए के किच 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 करू, इतना बेइज्जती करू। काहे चोराई के लियाऊ? काहे चोराई के लियाऊ? तोहार बेटा ना देसी ना तो तोहार ले ले। हमार बेटवा ना देहे त, हमार बेटवा से शादी भई रही बेटवा के साथी। कहे रहा हमसे, कहे रहे। बतियात रहा। अच्छे, बतियात रहेन, कहे रहे। बेटौनो के ले लिया भाई, तोहर झलिए ले, जा, अच्छा, चल। हमरे बेटउआ के छुई भर दिए। अरे जा, जा, देख। खुदई आए, खुदई आए। हमहू फूँक दे, बेटउआ फूँक दे, सलाई ले। खुदई आए, दौड़त। जा, जा, जा। हाँ, जाब का? तू घरे ना पहुँचबू, तब से हरसाई जाए गाड़ी लेके, जा। अरे राम रे, फर्र से लेके उड़ जाई। कौने घरे में लेके रहे, दशहरा के नाती? यहीं बंगलवा में। बंगलवा में, बंगलवा में लेके रहे। नेवासा पर रखा। ए अम्मा, पाइ गए है, या ना? का बहिनी? हट। अम्मी। अम्मी, मोहब्बत बनाई। अरे बिटिया, भले दे दिहु। इहे ही हउआ। इतना निक देखा, आखिर तू काली माई बिछड़ो, तू यही घरे में हमहू रहे। अरे हम खून हमें वैसे ही बवासीर में लगी, खून हगई त। खून हगवाई दी। तब हमें भाई डर लग गया। खून हगवाई वैसे ही पिया ताटा ये चलता ही। जना, बिटिया हमार दे दी, नहीं तो का करे पाई। एका छोड़े जिन अम्मी। छोड़ब जी। सुनो पारा नहीं न सही, इनका सबे के काले संजय ना, सबेरे ना नहीं रे दे तबे बेना बनाई ना आवा, जाबू उहाँ ना। अब पाई गयो ना, अब खुशी होई के जातू का है ना, जुड़ाई गयो ना। हाँ, जुड़ाई गई। हाँ, तो जा लेके। जुड़ाई, जा तू काहे के झटका खाऊ, जा लेके। हमार जियर करत नहीं, मन के बूढ़ा भर दे। अच्छा, हटा जाओ। भर दे। फेंक दे, हम के दाबी दाटी अपने घर दुआरे, तू जातू ना अपने घरे। आ, चोट्टी नहीं थे। देख ले माई। चोराई के लेके आई झाली, अबे बोले कि बदे मार के ही भाई। अब महतारी वैसे ही बाटी, बैठी बाइन बोले। एक तो तई होती जाए झूठ बोल दे, बियाह तई भा बाटे। जा तो नहीं तू। जाब तोहरे दुआरे ओसा लटकावत है क्या? हाँ तो जा। जाब ना, ना जाब। चोट्टिन कतौ का। फिर बोलू? इम भर के भेजब। जाए देते। तहूँ त वैसे ही है, लियउबो के है, पर झटकबे रहू त इम धरे रहू। अबे तक झोलवे में रहा, इमे उन्हन चीन्हे रहन गइन, टकटोरे लागिन। अभी बैठी रहे, तुरंते हमका लिया चली गई, बर्तन मजवत का करी? हम कहि देहे कि झोलवा लइया रहन, इम दे, जा तुम देखा, उ गई देख लेस मोटकी। तोहरा सौर निक नाई ने बिटिया। तू का करे टोवावे लागू? मरबू हमार सोड़ धोइ देबू तू। अब हरदय पाई जात रही, ना देस का करी, हम झटक ले निक लाग हमें बलिया। ये सहूर ना निक लागत, ऐसे जहाँ जाबू वही करबू, नाक कटाई देबू चार जने में, अब उन्हन जिंदगी भर ताना मारी ही। ताना मारे वाली बात अलग हवे, एक तो तू झूठ बोलू, उतना हमसे बर्तन मजवाए से। वो तो झूठ छिप जाता है, और ये जौन करू है। पहले का छोड़े जी मोटकी के। जब वो ताना मारी, झोंटा पकड़ पकड़ लतिया उन्हन के, हम ना जानित कुछ। हाँ। हम तो परेशान है तोहसे। जाते ही हम।